भिनौखहिन हुअत नहीं कि निकल ली है घूमे, या नहीं कि पहिले कम से कम खाए पिए का बनाई लिए तो फिर निखरे। हे अम्मा, गए रहे न बगिया आम बिने, मुला एक्को आमे नहीं मिला, फिर लौट आइन है। और तुमका खाए का तो बनवाइन के रहा थे। हम तो कही थे भैया के बियाह कइ दिया, भौजी आए जाए तो खाए का बनाए बतावल। हम पाँच पाँच बहिनी अही, आ पाँच बहिनी में कवन बहिनी बनावे आई दूसरे दूसरे के ताई खाए का? के बनावे? अपन भौजी आए सबका बनाए बनाए खवाए। का करी, वहू से तो कही थे, कही थे कि अपन बियाह शादी कइ ले, हमें छुट्टी मिले, फुर्सत मिले। तुम्हार बहिनी पाँच पाँच ठैया है, यक्को कौनो टहल छूटी नहीं है। हमहिन के सारी टहल करे के पड़त है। मुला वा कहा थे, "अम्मे अबे ना करबे, अम्मा अबे ना करबे।" न तुम्हार सबके करे कि यक्को ठैया कम हुए, और न अपन करे, न तुम सबे करे कि हाँ, कम से कम जौन जेके बियाह शादी हो जाए, वा तो जाए अपने ससुरे। एक जनी के शादी बियाह भा है, तो वहू हमारे मूड़े पे आग काल भया है। नहीं शादी बियाह भा है, मुला की जाती नहीं ससुरे। का करी ससुरे जाके, हैं? का करी ससुरे जाके? हम कहे रहे ने, हमार बियाह वह घर में करू, जवन घर बढ़िया पक्का पिलस्तर पेंट वेंट रहे। हमका कच्चे घरे में का आई है? हम कहे ने गैस वैस रहे, आओ फ्रिज रहे, कूलर रहे, कुछ न दीही न विही, और न कुछ हुआ है। का करी हुआ गर्मी मरी जाए के? 10-10 मिले हम उनका पुआई खवाई जाए के, यक्को दिन का ना जाबे ससुरे, हम यहीं रहबे, हमें बनवा खवावा। हम काहे ताई कहे ने कि हमका शहर में बियाह हो, हैं? हमार बियाह काहे ताई गाँव में करी हो, हम यक्को दिन का ना जाबे। हे अम्मा, ले बड़का भैया के फोन आएगा, बतलाए ले। काल फोन करे रहत, कहत रहे अम्मा से बात करबे, तो भैंसी गोरू लइके गए रहे। लावा देखी का कहत है बड़का, लावा सुनी तो। हे अम्मा, भैया के फोन आवा है, आपन कह दे कि भौजी के लइके आवे, आपन बियाह बर कइ लिए, नहीं बलाए ले अम्मा, यहीं ना आपन हम तुम देख ताक के बियाह कइ दीन जाए, आए जाए भौजी, हमहू के छुट्टी मिले, तुमहू का छुट्टी मिले। हाँ, हाँ, नानी हमारे, ऐसे तो बियाह भर भए बिना भौजी आए जाइहैं, बतावत यहाँ बैठे बैठे। ले अम्मा बोल भैया से, हैंड फ्री कइ दे जौने हमें सुनाए कस के। पाए लागी अम्मा, और भले अहा? हाँ, हाँ, भले अही, बना रहा। और हुआँ सब भले अहै? का भाई अम्मा, काहे ताई इतना गुस्सान अहा? अरे का करी गुस्सान न रही, पाँच पाँच ठैया तुम्हार बहिनी है, यक्को नहीं कहती हाँ, एक घर उठा के इधर से उधर धई दिए। सातों जौन यहाँ पाँचों उठत ही, उठ के जाती पूरे गाँव में घूमत ही, घूम के यहीं खटक्का पे चढ़ के बैठी हैं। अगर लगाए रही इनका सब केहू को बने बने के दे दिया। और तुम हाँ, तुम बियाह शादी करबा ना, न जनी का बियाह शादी करबा कि हमरे ताई एक ठैया पतोहिया आए जाते, बने खवौते कम से कम तो। ए अम्मा, टिकट होई गया है, काल बैठी त है, अपन आई तो फिर अपन देखे रहा लड़की वड़की, तो फिर बियाह शादी होई जाए वही लगरती। अच्छा, अच्छा बेटवा, आवत है, चला भले है, भले है, चला आवा फिर। हाँ बेटवा, बियाह शादी अपन होई जाए, हमहू को फुर्सत मिले। तुम्हार पाँच पाँच ठैया बहिनी है, या ठैया बहिनी कौनी तीना करे है बियाह बर, या जौन है अपने ससुरे नहीं जाते, यहीं आवत, यहीं बैठी रहा थे। कहा हम ससुरे जाबे न करबे, भला बतावा ले, शादी बियाह भा है, मुला ससुरे जाए के नाव नहीं लेते। चला हे अम्मा, अच्छा धारी दहाई अपन शॉपिंग वॉपिंग कर आई जाए के। हाँ, हाँ बेटवा, धई दिया, धई दिया। अपन जा शॉपिंग शॉपिंग कर आवा, फिर अपन पाँच पाँच ठैया बहिनी हैं, एक आध जोड़ इनहू सबके बड़े कपड़ा लत्ता रही लिया, निहारा करत कि अपन कि हमार भाई आवत है शहर से, तो कपड़ा लत्ता जरूर कह के एक ठैया लावत हुए। हे अम्मा, भैया का कहत रहा है? भैया का कहत रहा? कुछ कहत रहा का बियाह शादी का? हाँ, कहत रहा काल भैया बैठे तुम्हार सबकी, परो का आए जाए, तो फिर अपन बियाह शादी कहत है अम्मा, लड़की एक ठैया देखे ताके रही, जने टिया मना लागे बियाह हुआ कई दी। और ठीक है, अपन सबके वो भौजाई देखा चालू कई दिया जा, अपन सखिया सहेलरिन से बताए दिया जा कि हो जौन है अपन एक ठैया लड़की देख लिया हो, भैया आवत नहीं साथे बियाह कई दीन जाए, तुमहू को फुर्सत मिले, हमहू को फुर्सत मिले। हे अम्मा, भौजी आए, फ्रिज लइके आए, कूलर लइके आए, कूलर तो हम अपने लगाउब अपने, और फ्रिज के पानी हम तो दिन भरे में पीते रहबे, और केहू और का ना पिए दियबे अम्मा। आखिर भला बतावा ले, और सब पीहे तो कतना पानी होई जाए फ्रिज में ठंडा हुए के ताई, हमहिन पीबे और केहू को ना पिए दियबे। या देखा नानी का हमारे, अब कूलर लइके आए, तुम्हारे लगाए, हैं? तुम्हारे लगाए कि अपने लगाए? तुम्हारे ताई लइके आए का? अरे अम्मा, भौजी के जौन फर्राटा धरा है, लगाए दे, बढ़िया हर हरौआ हवा दिया थे, वही फर्राटा लगाए दे, कूलर तो हम अपने लगौबे। अच्छा हे अम्मा, जल्दी जल्दी पुआ, भूख अत्ते करियरे के लाग है, अबे बकतहिन करत यहाँ। जब से बैठी हैं। भौजी जब अइहैं देखा जाए। चल लिया जल्दी जल्दी, ठाड़ी होई के निहारा ना, नहीं अबहीं लइ जाए के बांध देबे, घाम होइ जात है, तो फिर भूखी पियासी रहियो। यही के ताई भिनसरहिन से खोल दी थे कि अपन चल लिया गत के। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे होंठ हैं पतले, दूसरा लाली लगी। एक तो तेरे होंठ हैं पतले, दूसरा लाली लगी, तीसरा बंसी बजाना, दिल दीवाना हो गया। चला अब तुमका लाई चली खूंटा पे बांध दी, अतनी बेर से लेहे घुमाइत है, कहित है चर लिया, चर लिया, ठाड़ी निहारत यहाँ। आपने भाई गाना बहुत बढ़िया गाया। अरे भैया, तुम के हैं, कबे आया? हम तो जनबे न भइन, हम अपने जौन है मगन में गाना गावे में जुटी रहिन है। अरे हम यही कहीं जात रहेन, तुम्हार गाना सुनिन तो रुक गइन, यही कहीं सुने लागिन। बहुत बढ़िया गाना गावत हो। भैंस चरावत यह का? हाँ भैया, भैंसी चराइत है। मुला कि अब हम तुमका भाई चीन्हित पहिचानित नहीं, तो फिर हमार जौन है अम्मा कहा थी, जेका चीन्हत पहिचानत न रहा, वहसे न बोला चाला करा ज्यादा। अरे चिन्हतू पहिचनतू नहीं तो पहिचान बताएन से तो बढ़े। हम यहीं जौन है रही तुम्हरे बगली वाले शहर मा, अब तुम सब केहू गाँव एरिया मा रहत हो और हम काम करी थे यहीं, और हमार गाँव है, गाँव मा घर है, हमार बहिनी है, अम्मा है, और जौन है कहत हुआ तो जौन है कि हम तुमका बहुत पसंद करित, हमरे साथे बियाह कइ लिया। और हम जब से तुम्हार गाना सुनिन, कत्ता बढ़िया गावत, हमरे साथे बियाह कइ लिया, चली तुमका लइके अपने घरे। हमार अम्मा कहतिन रही ही कि बेटवा तुमका बियाह बर करे का है, आखिर हमें जौन बिटिया हेरइन का रही ही, कहत हुआ तो। अरे या तुम काव कहत हा, भला बतावा ले, हमार अम्मा काव कहिहैं? अगर तुम्हें जौन है हमसे शादी बियाह करे का है, तुमका आवे का परी हमरे घरे, हमरे अम्मा से बात करे का परी, तबे जौन है या रिश्ता मंजूर होई। ठीक है, फिर जौन है हम तुम्हरे घरे आज शाम तक अउबै, तुम्हरे अम्मा से बातचीत करे, ठीक है? ठीक है, अच्छा फिर हम भैंसी लइके जाइत है, हमार अम्मा निहारत है, नहीं बहुत बरबरइहैं। राम रे राम, भला बतावा ले, अब चीन्हित पहिचानित नहीं, ऐसे कैसे बियाहे बरे के ताई हाँ कइ दी? अब जब अइहैं अम्मा से हमरे कहिहैं, हमार अम्मा कहिहैं, तब तो ठीक है, नहीं कौनो बाते नहीं। हमार विनीता अबे का जनी का करत यहाँ चाह पानी मा, अबे लगा नहीं लगाई। भैंसी वैसी कही दे कि आपन जल्दी खोल के बांध दिया करा। मचिया ही बैठी हैं सासू तो बउहर से अरज करई, तो बउहर से अरज करई हो। बउहर कहवा है तोहर नैहरवा, तो भैया नाही आवै, तो भैया नाही आवै हो। हमें लागत है विनीता के अम्मा यहीं अहीं, लाव देखी पूछी, आखिर का हुआ यहीं विनीता के अम्मा ही। अरे भैया, तुम के है? हमरे गार्डन मा अपन गाड़ी घोड़ा घुसियार लइके चला आया। अरे हमार घर रामपुर मा है, हम हियाँ दिल्ली मा नौकरी करी थे। अरे भैया, बात तो ठीक ही है, मुला हमार तुम्हार कौन जान पहचान है? अरे तुम विनीता के अम्मा हो, हम तुमका अच्छे से पहचान रहिन है। विनीता हमें एक रोज भैंस चरावत के मिली रही ही। अब जौन है हम विनीता के बहुत पसंद करी थे। अब बुरा न मानत हुआ तो हमार बियाह विनीता के साथे कइ दे, यही के ताई हम आवा ही। हमरे खियाँ तुम्हरे विनीता का कौनो चीज के कमी ना रहे, हमार पाँच पाँच बहिनी हैं, तुम्हरे विनीता के बहुत देख रेख करिहैं। अरे बात तो ठीक है भैया, मुला हमरे विनीता से तो पूछे का चाही। ठीक है, पूछ लिया। और विनीता तो कहीं हमरे अम्मा से तुम बात करा, तो हम कहीं ठीक है, हम शाम तक तुम्हरे खियाँ अउबै। वही आए आवा ही, पूछ लिया भाई विनीता से। और विनीता तुम्हरे ऊपर छाड़े है, अब तुम जवन कहबू तवन होई। बिटिया विनीता, ओ विनीता, हमार विनीता भाई टहल बहुत करत ही, हमका खटिया पर से उतरे नहीं देती। सारी टहल वही करत ही, सारी टहली में लाग रहत ही। गोरू भैंसी खेती बारी सब टहल करे में बहुत तेज हैं। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। हियाँ जतनी टहल करे हैं, करे हैं। हमारे हियाँ हमार पाँच पाँच बहिनी हैं, हमार पाँच पाँच बहिनी भौजाई एक्कै ठइयाँ रहे, वहका एक्को टहल न छुए दी हैं। अरे मोरे माई रे माई, आए तो भैया घरे पहुँच गए। जौन है कि हम इनका कहे रहिन है कि चला अब तो आवे, अब तो अम्मा से मिली ले, का जानी का का बात करी, अम्मा काहे ताई हमें बोलाई। का आए अम्मा? अरे कुछ नहीं बिटिया, यही भैया आवा है, कहत है कि तुम्हरे साथे शादी ब्याह आपन करे का, कहत है घरे मा गाँव में घर है, हियाँ शहर मा काम करत ही, छह ठइयाँ पाँच ठइयाँ बहिनी हैं। बतावा भाई, तुमका पसंद हुए तो, नहीं कौनो बात ही नहीं। अरे अम्मा, अब हम का बताई, अब जब तुमका ठीक हुए तो हमहू का ठीक है। चल, अब तो विनीता कइ दिही ना अम्मा। ठीक है बेटवा, जब तुमका दू मिला का पसंदी है तो फिर हमें कौन एतराज है, फिर अपन ब्याह बर के डेट तारीख धइ लिया जा। अरे मोरी अम्मा, तू का खनवा के बनाए के खवाए मोरी अम्मा? अरे मोरी अम्मा, भैंसिया के चरवा पनिया के करे, के भैंसिया चराए आ? अरे मोरी बिटिया, तू का हुआ तो ढेर के खबवा बनवे का परे। पाँच पाँच ठी नंदिये भैंसिये आए, 15-15 ठू लड़के आए आ। अरे मोरी अम्मा, हम तोरे बिना हुआ हम कैसे रह पउबे मोरी अम्मा? तू चिंता नहीं करा मोरी बिटिया, हम तुसे मिले आवा करबे बीचे बीचे। अम्मा, भैंसिया के चरवा पनिया टेम टेम से करे जाइयो। हमार तबीयत ठीक नहीं रहते बिटिया, कैसे कैसे हम करवा करबे इतना? बिटिया, तू हुआ ज्यादा टहल वहल ना करियो, नहीं ढेर ले खाना बनौबू तो हमार बिटिया के तबीयत खराब होइ जाए। अरे मोर अम्मा, हम जाबे तो उनका सबके जल्दी बियाह हुआ कइ के बहिवाए देबे, ज्यादा हम कारबार न करब। अरे मोरे भैया, हमरे बिटिया का ध्यान धर्या, तोरे घरे जाती हैं, ध्यान धर्या। अम्मा, तू चिंता ना करा, तू चिंता ना करा, हमरे पाँच पाँच बहिन आए, इनका एक कार वार ना करे के परी। हमार बहिन सब कार करत ही, सब कार कर ली हैं, इनका खटिया पे खाना मिले, तू चिंता ना करा, तू चिंता ना करा काहो का, ये एकदम हुअन आराम से रही हैं। हाँ अम्मा, हमारे अम्मा पतोहिया का बहुत मनिहैं, उनके एक्कै ठी तो पतोहिया है, भला वह मनिहैं ना, औ का, काहे ना मनिहैं? अरे बहुत वह पतोहिया से बड़ी खुश रही हैं, वह पतोहिया पतोहिया बहुत दिन से करे हैं, बहुत मया आथी। ठीक है बेटवा, तुसे हमका यही उम्मीद है बेटवा। ठीक है, ठीक है, चला फिर जा, नहीं तो बड़ी बेर होइ जाए। चला बिटिया, गाड़ी पे बैठा, चला, चला बैठा, नहीं तो अबे अंधियर होइ जाए पहुँचे में। जौन है, दूरी के रास्ता है, जल्दी जा, चली जा, फिर जाके फोन उन करियो, बताओ अपन हाल खबर दियो। देख लिया, यही आए हमार घर, हमार बहिनी हरी अंदर होइहैं। हे दीदी हे, देख तो, देख भैया हमरे सबके ताई भौजी लइके आवा है। हमार पाँच बहिनी हैं सब। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, यही पाँच ठैया नंदी हमारी यही। भला बतावा ले, जौन है कि पाँच पाँच ठैया नंदी हैं, इनका सबका हम बनाउब खवाउब कसक। हम तो जानी झूठा आए सब केहू कहत हैं, या नहीं जानिन कि सही न बात आए। ए भौजी, तुम चिंता न करा हमें सबका बनावे खवावे का, हम सब खुदे तुमका बनाउबे खवाउबे। ए भौजी, देख तुम्हरे ताई लड्डू खरीद के लाइके आए हैं, मोती चूर के आए खाथे। अरे बच्ची हरे, यह के सबके कवन जरूरत रही ही लड्डू पड्डू के, हमका तो तुमहिन सब जनी का देख के भयाए गए ही। ए भौजी, हमार नाम है चंपा, बड़कई जनी के नाम है जौन साड़ी पहिने यहाँ दीदी, इनके चमेली, और जौन बैगनी बैगनी सूट पहिने ठाड़ यहाँ, यही बसंती, और जौन चौथे नंबर पे ठाड़ यहाँ, बसंता यही, और जौन पाँचवें नंबर पे है, बसंता यही। अरे बहिनी हरी, तुमहू सब केहू बहुत नीक है, तुम्हारे सब केहू के नामो बहुत नीक है। हे बेटवा, तुम जौन है हुआं से दिल्ली से लइके आया दुलहिन, चला अच्छा भले कार्या, अपन हमें ढूंढे ढांढे का ना परे, बियाह बर होइगा है, ठीक है। पाँच पाँच ठैया तुम्हारी नंदी हैं, देख रिया के सेवा पानी इनके करे के परे, और जौन है कि देख लियो, तुम्हरे स्वागत मा सब थाल लाई लाई के ठाढ़ हैं, आरती के लड्डू लाई लाई के ठाढ़ हैं। और तनी बिटिया रानी हारी गाय देत जा, भौजाई के ताई आई हैं। नई नई आई दुल्हनिया मेरा घर अंगना सजाओ रे। नई नई आई दुल्हनिया मेरा घर अंगना सजाओ रे। फूल लाओ बंदन बारी सजाओ, फूल लाओ बंदन बारी सजाओ। घर आंगन लड़िया भी लगाओ, घर आंगन लड़िया भी लगाओ। मोतियन चौक पुराओ, मेरा घर आंगन सजाओ रे। मोतियन चौक पुराओ, मेरा घर आंगन सजाओ रे। नई नई आई दुल्हनिया मेरा घर आंगन सजाओ रे। नई नई आई दुल्हनिया मेरा घर आंगन सजाओ रे। बरसों देखा जो सच हुआ सपना, बरसों देखा जो सच हुआ सपना। आज दुल्हन घर आई मोरे अंगना, आज दुल्हन घर आई मोरे अंगना। बड़ी बढ़िया बढ़िया गौनई हमारे बिटिया तो गाई भैया। अउ का, हमार बिटिया आज महीनन से मोबाइली से सब देख देख खूब सीखत रही। अउ का, हमार बिटिया बड़ी खुशी है। ए अम्मा, कहत हुआ सब भौजी का अंदर लाई चली। हाँ, हाँ, बिटिया लाई तो चलाई न, काहे अति दूरी से आवत यहाँ भूखी प्यासी होइहैं। चला पानी पत्ता दिया चल के। हे भौजी, चल, चल अंदर। हे बहिनी जीजी, हई देखत यहाँ, देखत यहाँ सब केहू, भला बतावल पाँच पाँच ठैया नंदिनी हैं। हम तो देख के जुड़ाई गई ना जैसने नाइन। भला बतावल हमार यह घर मा कसक पार लागी भला। अब बहिनी हरी कहा तो है हमसे कुछु न करवइहैं, यही सब केहू हमका बनाई के दीहैं खाए के ताई। मुला अब तो रहबै तबै पता लागी। हे बहिनी हरी, सब जनी बिनती करत जाऊ, हमार बेड़ा पार लागे इनसे सबसे। का जनी कौनी कौनी टीना के कवनी है, पाँच पाँच ठैया है, हमरे मूड़े बोझ हुए कर रही है सबई। अब कोशिश तो करबै एक एक ठैया का निपाटब जल्दी, भगाउब हियाँ से। हाँ तो नहीं तो के बनाए खवाए। अच्छा तो हे बहिनी हरियो, अब जौन है हियाँ तक तो देखियो, अब यह के आगे के भाग काल देखत जायु, वहमा देखा का का हुअत है। अपन हम सोचे ही इनके सब मिला के बियाह बर जल्दी कई के भगाए देबै, और कई जरूर देबै कई भाग में इनके सब जनी के बियाह, देखत जरूर जायु। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर पार्ट सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।